सुनत गई बहिनी तू सब है, बूढ़ा आखिर में है फोन कइके अपने बिटिया के बलाइन लिहिन, आवत हिन अपन गेदी गेदा लइके। हाँ दीदी, सुनेन हमहू सब है, आवत हई रगत के आँस रोआवे खातिर। अब तुहिन बताओ दीदी, का करा जाए? कौनो मेल लइ दइ के एक चक्कर पठावा गए रहा, फिर आवत हिन, मरिहैं लड़कवे, तबाह कइ देहैं हमें सबका। का बताई बहिनी हम तुहें सबका, हमरो दिमाग नाई काम करत है। एक आध जने हुए तो कहूँ मार वार के बैठाए दियो, लेकिन दुनिया भर लड़के है झउआ भर, कहाँ उन्हें बैठाए दियो? कुकुरे ने सी कुल का बटोर लेके चली आवत हिन। तू सब ऐसे मूड़े प हाथ धरे बैठी रहो, हम जाई तो फांसी वासी लगाए के मर मुराई जाबे, और उनके नैहर तो हम छोड़ाई देबे भूत परियत बन के। जवन वो हमार सबके जीते नरक किहा हिन, हम उनका मरे पहिया नरक कइ देबे, उनका नैहर तो हम छोड़ाइन देबे, चाहे जवन मेर। चलो दीदी, हमहू तोहरे साथे फांसी लगाए लेबे, वैसे बढ़िया हमार सबका नरक करबे करिहैं, ओसे बढ़िया है कि पहले मर मुराई जाई। अरे दीदी, हम तो सुने नहीं कि जे फांसी लगावत है, जेकर एक हाथ भरे के जिभिया निकरी आवत है और अखिया बड़ी बड़ी होइके बल्ल से बहरे होइ जात है। और दीदी, जे मरत है फांसी लगाए, जेकर बहुत दुख से परान निकरत है, आसानी से नाई निकरत। अरे दीदी, हमरे गाँव के एक जने नेब्बू लाल रहे, वो फांसी लगा लिहिन। हम छोट भरे रहन दीदी, उन्हें देखेन, यही मेर वो छटपटात रहे, जैसे मछरियन कहिया पनिया में से निकाल लियो, छटपटाए, वैसे वो छटपटात रहे, लेकिन केहू का कह सकत रहा, फांसी लगा लिहा रहे, आखिरी पहिया वो मर गए। चाहे सुख से परान निकरे, चाहे दुख से, लेकिन हम सब जाए के फांसी लगाए लेबे। जौन उनके सबके दुखा दिन रहे, ओसे तो नीके रहे। चलो दीदी, जौन गौवा के बहरवा पीपर के पेड़वा है, वही पे यहाँ फांसी लगाए के मर जावा जाए। रुकती बहिनी, चलो तनका भर मेकअप वेकअप कर लीन जाए, तब चल के फांसी लगावा जाए। ई कैसे दीदी, जब मरहिन का है तो वैसे मर जाओ, काहे मेकअप वेकअप कई के मरबो? हाँ, मरे के बाद हमार सब फोटो वोटो खींचे, तो सुन्नर उन्नर देखाए पड़ी कि वैसे चुड़ैले से देखाए पड़ी? जाओ दयू, मरे जाती वहू में इन्हें सबका फैशन सूझत है, आग लगे इनके फैशने पर। अरे ई का मोटका झिनकी, दोनों जनी पगलाई गए हो, ई काउ मरे जाती हो फांसी लगाई के? तनी तनी बात खरती केउ मरे जात है? हर घर मा खुट पुट लाग रहत है, लेकिन तोहरे सबके निहायत केउ बौरात नहीं। छोड़ो छोड़ो, उतरो उतरो, फटाक से उतरो। अब हम फुसलाए ना मानब। अब जब हम मन बनाए लिहन है मरे का, तो मरिन जाब, लेकिन ऐसे आसानी से ना मरब। तुहें सबका बझाए के तब मरब। जो सोचो ही कि इनसे सबसे जल्दी फुर्सत पाए जाब, तो फुर्सत ना पाइबो। मरे से पहले तुहें सबका फंसाए के तब मरब। जब जाबो वही जेलवा में यहाँ, चार लाठी परे तोहरे घर भरे कहिया, तब पता पाइबो। अरे यह मेर ना कहा मोटकी पतोहिया, हम कुछु किहन नाई है, हम तो खाली अपने बिटिया का बलायन है। तुहू सब जैसे अपने नैहरे जाती हो, वैसे वहू अपने नैहरे आवत ही। यह मेर ना करो पतोहिया। अरे दीदी, मान जाओ बूढ़ा कहवा, बूढ़ा अपने बिटिया से तुहू कहिया मानत हीन। कभो नाई चमेली, कभो नाई। ये हमें अपने बिटिया से कभो नाई जानीन। कुल लाई लाई अपने बिटिया का दियत रहीन, हमरे अलंग कभो ये नाई ताकीन। आज 4 महीने से हमार पायल टूट है और इनसे कहन कोढ़ा लगवाए दियो, लेकिन ये हमरे पहिले में कोढ़ा नाई लगवाए। ये बिटिया से अपने मानिन नाई, अब हमहू इनका कहा ना मानब। हम अपने नैहरे फोन कइके बताए दिहन है अपने बप्पा और भैया से कि हम मरे जाई थे फांसी लगाए के, और जब हम मर जाबे तो हमरे बूढ़ा का, हमरे नंद रानी का, इन्हें दुई जन का छोड़ो ना, वही जेली में पहुँचाए दियो हो। जब जेली में जइहें, चक्की पिसिहें, तब इन्हें सबका पता चले। का रे घुंघटहिया भतार काटी, तुहू इनके सबके साथे रह के यही मेर होई गयू। तुहें यही मेर हम नाई जानत रहन कि तू यही मेर हयू। और तुहें ई काव नाई दिहन हम, इन्हें सबका तो कुछू नाई दिहन, लेकिन तहार पायल टूट रहा, पायल बनवाए दिहन, तुहें अपने गोड़े के गोड़हरा दे दिहन। और ई तू हमें दुई जन का फंसावा चाहत हियो, हमें महतारी बिटियो के यहाँ मरवावा चाहत हियो। अरे बूढ़ा टूढ़ा, जब हम कहन कि हमरे बहन के बियाह है, वही चिजिया में से एक चीज हमहू के दे दियो, अपने बहन का दे दी, तब तू काव कहियो, कहाँ है हमरे चिजिया? और अभी कुल झिनका कहिया लाए लाए गांज दियो, और कहती हम ई कुछ देवे नाई किहन केहू का। अरे दादा रे, अब तो हम फंस गए, कौनो बात बनाए के पलटे के परे, नहीं तो गयन हम। अरे मोटकी पतोहिया, कहन कि उतर आओ, नहीं तो ई कच्चे परान निकरे तो भूत बयार बनबो तू, और यही चमेलिया कहिया पकड़बो। अरे मोटका झिनकी, उतरी आओ नीचे, अभी कुल छोड़ो, बहुत होई गए, बहुत होई गए खेल तमाशा, उतरी आओ, उतरो। अरे ये हमार भैया, दौड़ो, देखो कुछ होई तो नाई गवा, ये दोनों जनी कुछ बोलती नाई भैया। देखो बड़े जने, दीदी कुछ होई तो नाई गवा, कहूँ ये बूढ़ा दोनों पतोहियन का अपने खाए तो नाई लिहिन। अरे मोटकी, हे मोटकी, बहुत होई गए खेल तमाशा यार, अब उतरो, नीक नाई लागे तो उतरो, बहुत होई गए खेल तमाशा। देखो, आँख खोलो, देखो सब जने रोवत है, तुहू झूठे मारे हो, एकदम बवाल मचाए के धई देहो, एक ठो ना आई है बस, हम मिनहा कह दिया, मिनहा कह दिया वो सिंगनारी वाली बच्ची का ना आई है। अब तू उतरो नीचे, जौन हम बताए दिन साफ बताए, उतरो, उतरो। लागत है अब ये ना उतरिहैं भइया, लागत है हमरे पतोहियन के यहाँ कुछ होइ गए, मरि गइन हमार पतोहिया भइया। उतारो भइया लहसिया, कब तक इन्हें दोनों जन का ऐसे लटकाए रहा जाए? और पूरे गांव भर के मनई का इकट्ठा करो, टिकठी उकठी बनवाओ और विमान उमान सजवाओ भइया, इन्हें सबका अयोध्या लेके चला जाए। हमार दीदी बहुत नीक रहिन भइया। हाँ झिनकी, लागत है हमार मोटकी हम्मे छोड़ि के चली गई। हमार देहिया आज निस्तेज होइ गए बाय, आज तो कुछ न कइ पाइब। अब जौन करे क होए अगले वीडियो में करब।